ललकी, अरे ललकी, दखिनाही। दूनो जनी कहिए कि बड़की जिज्जी कहूँ जा करा, त हमरे दूनो जनी जरूर बुलाई लिया करा। इनके दूनो जनी घरे आवा, त खड़ी होके चाँव चाँव गोहरावा, बोलइया के होइए नाहीं। दखिनाही, अरे ललकी, या काखर गोहराए, जो केउ बोलत ना, त हमार देह बर जात है। बहिनी, हमरे गूनन तारा तलवा पे अबकी बही के बहुत मछरी आया है। अरिया बगलिया गौवा वाले मारी मारी खूब खात हैं, बेचतो हैं। हम सोचे बहिनी लावा चली हमहू कुछ मार लाई। हाँ, जौने कुछ मिल जाए, अन्ना ढेर मिले त एक्के टाइम छोक भूज के खाए लियब। रोज होए आलू प्याज के सब्जी खात खात जियो अकताई गा बाय। वही त बहिनी हम ललका दखिनहा के बुलावे आएन, त देखत या बहिनी, यहाँ दुई आखर गोहराइन के बोलइए नाहीं ना। अब ना बुलाई अकेले चली गई मछरी मारे, त दूनो जनी गुस्साए जइहैं, कहिहैं बड़की जिज्जी अकेले चली गई मछरिया मारे, हमरे दूनो जनी ना बुलायु। हम बुलाई तो बहिनी ससिया गति बाय, ना बुलाई तो ससिया गति बाय। ललकी, अरे दखिनाही। का बड़की अम्मा? कहाँ गई रे तोरे माई? का कहू बड़की अम्मा? कहाँ गई तोरे माई चाची? हमरे माई चाची तो गए हैं गूनन तारा तलब बड़की अम्मा। हाँ? गूनन तारा तलब गए हैं कल्लू भैया। हाँ बड़की अम्मा। काव करे गए हैं कल्लू भैया? एका त ना जानित बड़की अम्मा काव करे गए हैं, लेकिन दूनो जनी तोरे खान टोकरी लेके तलाव पर का गई नहीं। हमसे कहिन कल्लू घरे रह, घर रखाया। अब बहिनी कहूँ ललकी दखिनाही तलाव मछरिया मारे त ना गए हैं। चली देखी बहिनी, नहीं पता चला उन्हन असकर गए हैं, कुल छान लिए, हमें एको मिलबे न करे। कल्लू भैया जा तू अपन घर रखावा, हम जात हई। ठीक है बड़की अम्मा जा। हो देखा, हियाँ तो कौनो हइये ना आया है। कलुआ तो कहिसी कि दूनो जनी टोकरी लेके तलवा पर का गईन ही, और हियाँ केउ हइये ना आया है। तो आखिर दूनो मिली कौने ताले पर का गया है? चली बहिनी, एकई घटोप देखी, हो सकत उन्हन दूनो मिली एकई घटोप छानत हुए। उन्हन दूनो मिली बहुत चंटिया हैं। अब कहे हुइहैं ये घाटे का छानी, इहाँ सबके आना जाना रहत है, दुई मछरी के मांगिन लिए। ज्यादा अंदर ना जा रे दखिनाही, ज्यादा अंदर ना जा। इहाँ गवे छान, उधरिया बहुत गहिर बाय। टेंशन ना लिया अम्मा तू, गहिर वहिर हमार कुछ न कह पाए। हम भर्राटा तैरे जानी थी, तू केवल बैठ के मछरी रखावा बस। अब देखा, अब मिनटों में हम पूरा तलवा टोहियाई ली थी। पूरा तलवा टोहियावे कौन जरूरत बा दखिनहा? खाए भरे तो होइन गए बाय, बस दो चार ठे और मिल जाए, चली आवा। दो चार ठे मिले हमार काम न चले अम्मा, हम पूरा ताल टोहियाउब। अब बिना पूरा ताल टोहियाले मानब न, होइ जाए चाहे जवन। ललका बहिनी, और एक्को पायु? यक्को नाय मिली दखिनहा बहिनी। अगवा है जौन मिल गे रही, मिल गे रही। तब से टोहतिन है, यक्को फंसतिन नाय ना। यस यक्को न फंसी है ललका बहिनी। और अंदर जा, वही कोने निकल जा सरपट्टा, और वही कोने से टोहियावत आवा। मछरी कुल डर के मारा बीच में भाग ले हैं। यनहन भतार काटिन अपने मन के भया हैं, यक्को कहा सुना मानत नाय हैं। अब जे डूबे मरे लगी हैं, तिन गोहार लगई हैं, तिन हमरे जेर गति होए। ललका! हाँ? अरे दखिनहा! ये मटकी भतार काटी हियाँ कैसे चली आई? ये का के बताई दिहिस? हाँ? अरे हो देखा, हियाँ त ढेर के मछरी धरी बाय। मार के धरी बा मटका, वैसे ना परी बाय। हाँ? का अम्मा, तू यहीं बैठी आ? बैठी नाही, मछरी रखावत है। ई सब मछरिया तोहरी है अम्मा, तू ही मारे आए का? हम नाय मारे ही मटका, मारत यहाँ ललकी दखिनाही, हम केवल साथे आए ही। ललका दखिनहा मछरिया मारती है अम्मा। आ देखतिउ ना, वह दोनों जनी झउआ ले ले जुटी है, का पूछती है? का हो दखिनहा? ठीक है बड़की जिज्जी, झउआ लेके सीधे चली आवा, अब आई गए हाथ खड़ी होइके लखा ना, मछरी मारे में बहुत मजा आवती बा। मजा आवती बा, यही के मारा तो दुनो जनी चली आओ कल्ले मछरी मारे, हमें ना बुलाए पायू। अरे बड़की जिज्जी, घर से जो हम मछरिया मारे निकरेन है, त हमरे बिल्कुल ध्यान ही ना रहा कि बड़की जिज्जी बुलाई ली, उन्हों चलिए मछरिया मारे, नहीं त हम बुलाई जरूर बड़की जिज्जी, यस बात ही ना है ना, हम तो जान के ना बुलाएन। अरे अब रहे दे दखिना, ढेर पालती ना मारा। तोहरे दुनो जनी बहुत चतुर बनिया बहिनी, चाहे जौन बतिया। हमसे कहबू बड़की जिज्जी चाहे जहाँ चलियो, हमरे दुनो जनी जरूर बुलाई लिहू। अपना दुनो जनी चाहे जहाँ जाबू, हमें कदाप न बुलाबू। चला अब जौन भवा तौन भवा बड़की जिज्जी, आगे से अब ऐसा ना होए। लेकिन अब आई गया, तुम खड़ी होके समय न बर्बाद करा, झउआ लेके सर से निकल जावा, अब मछरी फंसत शुरू हो गया है। ललका बहिनी, हमहू यहीं से छाने शुरू करी। हियाँ ना छाना बड़की जिज्जी, झउआ लेके निकल गए दक्षिण कोने, और वही कोने से छाना तावा। अब हियाँ तक आवत आवत गारंटी बा त झउआ फुल हो जाए। दक्षिण कोने मछरी टेली है, हमें हुआँ तो मारे नाहीं दबाए। ठीक है ललका बहिनी, हम दक्षिण कोने जात हई। बस यहीं से छाने शुरू कर दिया बड़की जिज्जी। टोकरिया तो बहुत गंभीर पकड़ती बा ललका बहिनी, पनिया में बोर देना निकलती नाहीं ना। जोर लगाए के खींचा बड़की जिज्जी, ओहमा निकल के फंस गई बा। अरे मोरी माई रे। हाँ? का भा बड़की जिज्जी, का भा? ललका बहिनी, बहुत बड़ी मछरी फंस गई बा। अकेले थाम ठिकात नाहीं ना, दौड़ के आवा। कहाँ बा बड़की जिज्जी, कहाँ बा? मछरिया कहाँ बा? ललका बहिनी पुछिया पकड़े ही, जल्दी पकड़ा, नहीं तब हाथ से निकल जाए, बहुत जोर फड़फड़ात बाई। अरे मोरी माई रे, ई तो बहुत बड़ी मछरी बा। दखिनहा बहिनी तू थामा हो। और जोर से दखिनहा बहिनी, और जोर से, उतरा खींचे ले चला, जान पावे बहुत बड़ी मछरी बा। देखियो दखिनहा बहिनी, केतनी बड़ी मछरी बाई। बड़की जिज्जी, ई तो बहुत बड़ी मछरी बाय। एमहन तो पूरा गौवा खाए ले। ओमहन पूरा गौवा न खाए, भतार काटो, उ मछरिया पूरे गौवा वाले खाए ले। जल्दी से ओका छोड़ छोड़ भाग सब मिली, उ मनई खाए वाली मछरिया है। हाँ? सही मा अम्मा? सही गलत बाद में पूछू मोटका, पहले ओकरे मुँह के लगे भाग जल्दी से, नहीं तब तुम्हें खड़े लील ले। अरे मोरी माई रे, ई एतनी खतरनाक मछरी बाय। उ केतनी खतरनाक मछरी बाय, मोटका हमें तो ओकर अंदाजा नाहीं ना। उ तो हमें बच्चा बाय, ना तो ससिया लेते भरे तोरे तीनों जनी पेटवा के अंदरवा ही चल लियत। ओकर नाम सार्क आय, उ बड़ी बड़ी जहाज लील लियत है। हाँ? अरे बपई रे, जान लिया हमरे तीनों जनी मौत के मुंह से निकल आएन, नहीं तो हमरे तीनों जनी का आज अब राम नाम सत्य हो जात। हमरे तीनों जनी बहुत मछरी खाए, आज मछरिया हमरे तीनों जनी खाए लिया। भाग चल ललका बहिनी, भाग चला हियाँ से। आज के बाद कहियो ये ताले मछरी मारे ना आउब बाय।